गाय भैंस अब केहू न चरावे, गाय भैंस अब केहू न चरावे, पिए हो माठा मांग के। दोपहरिया ले, दोपहरिया ता। चला जा साले गांव छोड़ के, जब से इस गांव में आया है पूरा तंग मचा के रख दिया है। सुना है कि तुम्हारा आज तक कोई चेहरा ही नहीं देखा है। तूने सरपंच के ऊपर हाथ उठाया है, तेरे को देख लूंगा। No, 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 no. हाँ मुखिया जी, बैठे, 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 बैठे। No, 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 no. Case आज भटका चलता है मुखिया जी? बस वैसे तनिक करिहाई में दर्द है। सबेरे तो ना रहन मुखिया जी। ढेर सवाल पे सवाल ना करा करा, जितना कहा करी उतना ही बोला करा। ठीक है मुखिया जी। का हो चमन्नी लाल, काहे बिना गुस्सान अहा यार? मुखिया जी, तोहरे बाते में गुस्सा नहीं है। तो का भाई? मेहरारू के यार 50,000 रुपया ले रहे उनसे। तो? उनका यार 40,000 दे। हाँ। काज में आवे 30,000 और दे के यार। सबसे उधार लइ लेहा चमन्नी लाल, लेकिन मेहरारू से उधार कभो जिन लेहा। ठीक है मुखिया जी, कभो ना लेब अब। कान पकड़ा, आज के बाद उधार कभो ना ले मेहरारू से। आज के बाद मेहरारू से कभो ना उधार ले पैसा। हाँ, बैठा। आज ये पैसा वाली बात चलती है, सुन ला, अपने छोटकए बेटवा का का कहथिन डीएम बनउबे और अपने बड़कए बेटवा का पुलिस दरोगा बनउबे। लेकिन मुखिया जी, हम अपने बेटवा के पढ़ाउब ना। ऊ काहे का? काहे कि ओका अनपढ़ रहा देबे। ऊ काहे बिना? ताकि नेता विधायक बने, तोहरे जौन एसडीएम दरोगा रहिए ना, ताए बेटवा दोनों हमरे बेटवा के पिछवा टहरिहैं। यार, बात तो सही कहत हा यार। और का? फिर हमहू अपने बेटवन का ना पढ़उबे, हमहू उन्हन का अनपढ़ रहा देब। यार चवन्नी लाल, तू तो बहुत अच्छा दिमाग बताया यार। बेटवा नेताजी बन जइहैं। हाँ, तो उनके आगे पीछे पुलिस दरोगा लइके घूमिए कट्टा। हाँ। हाँ, सही कहा था। गाय भैंस अब केहू न चरावे, पिए हो माठा मांग के। काहे हमरे खेते में हग्या? काहे ना हगी? पूरी तोरे के खाई जाई, दूसरे खेते में हगी। तू हग दा, आज बाद हमरे खेते में कदम जिन रख्या। काहे ना रखबे? ये हमरे दादा के खेत आटा है। भूल जा, ई खेत अब हमरे नाव है। भूल जा यार, तू दादा दारू पिया के लिखवा ले यहाँ। अगले दाई दारू पिया के लिखवा रहे, अब की गांजा पिया के लिखवा ले पूरा। मंगरू राय, जबान संभाल के बोले, नहीं तो अबकी दाई खींच के भैंसी के पगहा बना देबे भाई। का भैंसी के पगहा बना देबे? जेल में, जेल में, जेल में। रुका, सरपंच जी के लगे फोन लगावा भाई। लगावा, उन्हों निपट लेब हम। मुखिया जी, नौतवा खाए चले के है आज? हाँ यार, मंगलू लाल के नौतवा मिलत वहा यार, चले तो है और दबाई खाए के है यार। तू ना बताया। उठाइए ना। देखा के गया? उठाइए ना, उठाइए ना। हेलो, हाँ, मुखिया के लगे लगा है, उनके हम पर्सनल आदमी बोलते हैं। का भवा, झगड़ा होइ गवा? केकरे केकरे? चिरबुल और मंगरू के बीच में? चला ठीक है। मुखिया जी। का भा? चिरबुल और मंगरू लड़त आ खेते में। आओ चला देखा जाए। चला। नमस्ते मुखिया जी। का भा मंगरू और चिलबिल, काहे का आपस में कट के मरत हा? का मुखिया जी, ई खेत हमरे दादा के बाटे, एमा आज हम गया रहे, तो हमका मना करत बाटे। यार मुखिया जी, खेत हमरे नाव आय। दादा का दारू पिया का अंगूठा लगवा ले है ना। खेत हमार। खेत हमार। खेत हमार। खेत हमार। खेत हमार। हमार। चुप, खेत हमार। चुप। तोका दुनो जने खाके दिक्कत आय ना? हाँ। चमन्नी लाल, फाइल निकाला। रुका सरपंच जी, मुखिया जी। चिलबिल लाल, ला साइन करा। गाय भैंस अब केहू न चरावे, गाय भैंस अब केहू न चरावे, पिए हो माठा मांग के। दोपहरिया ले, दोपहरिया। फैसला ये है, आई ना खेत तोहार अटई, ना खेत हाँ इनके अटई। अब तू सब साइन कर दे, खेत होइ गया मुखिया जी के नाम। अब तुहू आए खागा, अब तुहू आए खागा। मुखिया जी एकदम सही है। एकदम सही फैसला है ना? हाँ, मुखिया जी एकदम सही है। चला ठीक है, आओ चली। देखा चवन्नी लाल कितना अच्छा फैसला करे। हाँ मुखिया जी, उ तो देखबे भाई कितना अच्छा फैसला करे हा। ये अटे मुखिया के पहचान। रुको चवन्नी लाल। शैतान सिंह तू? हाँ। तोका मुखिया जी गाँव से बाहर निकाल दे रहे हैं। अरे तो का करी, बाहर निकाल दे रहे हैं ना, उनके खातिर बिस्कुट लइके आई, 10वीं पास होइ गया ही हम। अरे तू काहे बरे खाता है? बताओ। मुखिया बरे पर्सनल है वो। चला ठीक है, मुखिया खातिर कौने खुशी में आए? अरे 10वीं पास होइ गया, बताए तो। अच्छा, 10वीं पास होइ गया? हाँ। चला ठीक है, मुखिया का दे। ठीक है। शैतान सिंह यार, इतना सुधर गया यार, 10वीं पास कर ले गया, बतावा। मुखिया जी, शैतान सिंह मिला रहे हैं। उनका ही गाँव में आवे कैसे हिम्मत परी, उनका तो हम बाहर निकाल दे रहे गाँव से। अब हम ना जाई, तोरे खातिर बिस्कुट भेजे आई। ओके दीन चीज हम देखे नहीं चाही, तू खाए के बात करता है। अच्छा रुका, रुका, लाओ बिस्कुट के बात यार खाए लेते हैं। ए गुडी। का हो? अरे सुना ना। का सुनी? पगहा पीरितिया के तोड़ दिहलू ये हो, पगहा पीरिति। का भा मुखिया जी? No, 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 no. ओका साले शैतान सिंह का छोड़ब ना। रुका, आवत है 1 मिनट में। लागत है मुखिया जी बिस्कुटवा ना खइहैं, लावा हमहिन खाइ ली। अरे ई साला शैतान सिंह साला सुधरे ना। का भा मुखिया जी? अरे बिस्कुटवा में जमाल घोटा मिलावा है। क्यों रे?